ए दुलहिन, सुनत हऊ? तनी आवत है। देखा हउ, मेहमान अइहन का किए हउ, फरियात कम, हमार आँखी से कम दिखात है। हाँ बाबू, लागत तो वैसे ही है। खबरा वही तो हैं। बिना खबरा चला आवत हैं। वही हैं बाबू। वही हैं? हाँ, खूब, वही खूब, तो हैं। खूब चीन्हत हऊ? हाँ, चीन्हत ही उन्हें। हमार चश्मा गिरा फूट गई सरवा, बनवाए ना, अखिए से कम दिखात हमरे। अच्छा, अच्छा। हाँ बाबू, पा लागी। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। बैठे मेहमान। अरे बताओ बाबू, का हाल बा? हाल चाल ठीके बा। बा तबीयत पानी ठीक ना? हाँ, हाँ, कुल ठीक बा। अपन इहे बतावा। अपन अब ठीके बा है। घरे में अलगौजी होइ गई बा। अलगौजी होइ गई? घरे में अलगौजी होइ गई भाईन में। सब जने अपन जवन है हिस्सा पाती ले ले अलग होइ गए। अच्छा, चौधरी कैसे बाटन? अरे उनका तबीयत खराब ना है, जानत है, डोर टहर पउते ना है। हाँ, हाँ, परसों मारे रहा तो कुछ आराम ना है। ना ही, दवाई चलत है, लेकिन आराम ना है। डोल ना पउते। ना ही, डोल ना पउते। बड़ी समस्या बा, माई ख्याल जनता ही है। हाँ, हाँ, परेशानी तो आए ही। वही आए रहे, आने बदे, हम कहे बिदैया कइ देता, तो हमें सबको रोटी पानी के थोड़ा आराम होइ जात। बतिया सही कहा था मेहमान, लेकिन तनिका का हफ्ता पहले खबर वर दे के हाथ रहा ना। तोरा बतिया अपनी जगह ठीक है, यह है, लेकिन का करी, मजबूरी रही, केहू आवे जाए वाला रहा ना, भाई में झगड़ा ही होइ गए। अब के आवे जाए, के खबर दे? हाँ, उ कुल तो ठीक है, वो खड़ंतिया बिदाए राजू, एक तो पहले पहले हमार लड़की जाए। बात तो ठीक है, अब कुल सर सामान के व्यवस्था कुल करे के पड़े, धोती कपड़ा सीधा पिछान कुल तो करही के पड़े। रहा जाए कुछ दिन करा, खाली कपड़ा एक सीट का बस। अरे नाही भाई, पहली पहले लड़की जात बाटे। ए, सुनत हऊ पतोहू, यहाँ आवा। हाँ बाबू। अरे यहाँ आवा, देखत हऊ मेहमान आए कब बैठे हैं, कुछ पानी वानी लिया आवा। अरे क्या का नंदोई? अरे 10 मिनट भर आए। और हो? हाँ, ठीक बा। बाटन तोहर माई बाबू ठीक ठाक? माई बाबू का ठीक बाटन, माई खाल जनते हऊ, बाबू खाल जनते हऊ, भाई में झगड़ा होइ गई, अलगौजी होइ गई। अच्छा, अच्छा, पालिश मारे रहा, कैसे बाटेन? अरे, खटिया धरे हैं। अरे राम, तो बड़ी परेशानी आई है। बहुत परेशानी आई है कि तबे ते आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, माई जा, अच्छा, पहले पनिया लियाओ, पियावा, तब पूछा हाल चाल। अच्छा, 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 चल, हम पानी लेके आवत है, तू हाल चाल पूछा। ठीक बा, लियावा। पानी पिए मेहमान। हाँ, पानी। कहाँ रहे, खेत ओत कुल बँट गए, खेत बारी? हाँ बाबू, कुल खेत ओत बँट गए। भैंस वैंस पाए ना कहू? एक खे भैंस पाए है, दो ठे गाय। अब तीन ठे गोरुआ होइ गए। हाँ, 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 परेशानी तो बढ़ गई। परेशानी बढ़ गई, जनते ही है। यही के मारे कुल सोच विचार के तब बाबू कहाँ जा बचवा। कहो दुलहिन, इनके घरे अलगौजी होइ गई। हाँ, हाँ। अउ अकेले बाटन बेचारू, दू ठे बीमारिये घरे बाटन। हाँ। रोटी पानी बड़ी दिक्कत बा। हाँ। बिदाई करे के कहत हन, इहे टाइम नाय देहेन, सीधा उधा पिसाए रहे, कुल आटा वाटा बाट नाय बे। अब आटा फाटा त बाबू पिसावे के देहे रहे, बात अउ बा, काम भरे के बा ना? काम भरे के बा। हाँ, कपड़वा जौन तोहन दे लिया रहे। हाँ बा, ऐसे कपड़ा हुआ। हाँ, उहे कुल दे लेके बिदा करा। चला ठीक बाटे, हाँ। भाई परेशानी बात बिदाई करा है। हाँ, इनहू थोड़ा समस्या बा। हाँ, हाँ, मुसीबत बना। अब समस्या में ना काम आ जाए तो कब आई है? नहीं, नहीं, जरूरी है भाई, सबके परेशानी होत है। हाँ। तनी जल्दी ये करा, काहे से गाड़िया छूट गई ही, तब दिक्कत हो हाँ, हाँ, दिक्कत है, तू तैयार करा था। चलो ठीक बा, हम तैयारी करा। तैयारी करा, दान से बिदाई करा। ठीक बा। नंदोई अब विदाई कइ देहे है, लियाइ के जाया तनी, और आराम से रहिहैं कायदे से, आराम से पहुँच जात ताई फोन ओन कइ दिहे। चला ठीक बा। हाँ। ठीक बा। अरे हमरे भौजी। अरे सुना, चुप रहा, रोवा जिन अब। कहवा तू हमें भेज देते बाटू हमरे भौजी। अब का करबू, घरे जाए परे, परेशानी रही है, दिक्कत बा अब घरे। अरे हमरे भौजी। शांत रहा, जिन रो, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, मना तनी तोहर भैया। नहीं मनवा का पठाई तोहरे भैया का बाटे हमरे भौजी। नहीं, शांत रहा, चुप रहा, चुप रहा, मुर्गी आ जाके सुनत है। अरे हमरे भौजी जी नु विदैया करतू हो। चलो, चुप हो जा, चुप हो जा। जिन रोवा, सुना तो पहले। तनिको नाही जाए के मनवा नाही करत बाटे। अब घरे परेशानी बा, जाए के बहुत खटनिया परत ससुररिया हमरे भौजी। नाही तब, अब भाई नाही मानत है, परेशानी बा, तो का करबू, चुप रहा, जिन रोवा। यहाँ तो बनाई बनाई खनवा देती रहलू। का करबू, परेशानी बा भाई। यहाँ तो हम अपन मई कोई हमरे भौजी। जिन रोवा, ए बहनी। चलो। चला चुप रहा, अब रोवा ओवा जिन, परेशान जिन होवा, और आराम से चली जाओ, फोन ओन कइ दू जानू, जैसे तोहार अम्मा बाबू रहाए, वैसे बताओ हाल चाल जानू, जा बाबू के मिल ले, गोड़ ओड़ धइ ले, चला। भैया के भेजी जरूर। हाँ, हाँ, भेजब जरूर, चला, जा। हाँ। पकड़ा। चल। चला, तोहार रोडे तक छोड़ देई। चल, ठीक है। और उनसे अपन साधन पाया। ठीक बा। बस ये और टाइम होई होए। बस ये बेला होई गई। चला, बसे बैठा, बस आ गया, चला जा। तनका देखा, लड़की पहले पहले जा, तनके कौनो दुख तकलीफ न पड़े पावे। चला, ठीक बा। बैठा मेहमान। बेटी बैठा। आराम से बैठ जा। जा, जा भैया, काजल भैया, जा, जा, पहुँच जा, फोन कर। ठीक है। उतरा। मेहमान रोडे पे आइए। अब उतरा जा, यहीं बस वहाँ आए। चला, ठीक है। हाँ, वो बस बैठ के चला जा, जा। और तनके रास्ते में पानी पिया दी है। चला, ठीक। हाँ। बिट्टी, हाँ बाबू। जाओ, ठीक से रहू। ठीक बाटे बाबू। हाँ, कौनो शिकायत ना आवे पावे। ठीक बा। जाई हम? जा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। भैया ले आउए। चला आई। का हो, चलबा लियाए के? अबे तक इहाँ गोरत रहबा। अरे, जब गड़िया आवे तब न लियाए चली, कान्हे बैठाए के लियाए चली। अब का बताई, हमार तो बाबू इहाँ तक पहुँचाई देहेन। हाँ, पहुँचाएन तब। अब देखा, गाड़ी उड़ी आवे, पैदल बैठा के लिया चला, हम यही पैदल मारी हम अकतान रहे हैं हाँ। कि जल्दी से विदाई करा, जल्दी से विदाई करा, तू तो लागू ही भौजी भौजी करे। का करी, जनता है, भौजाई बाटी न, अब इतना दिन के बाद अब जात बाटी, अब रही रहे तो माया लगत रहा ना। देखा, एक काम करे जानू, हाँ। उठावा, हाँ। दौरी फौरी, चला अगवा मोड़वा पे, के जाने कौनो साधन मिल जाए। चला ठीक बाटे। हाँ। तो है, तू जहाँ जवन मन तवन कराई ले। बाप हमार बेचारू बैठा के लेके आन इतना दूरी तक ले। आवा लेके दौरिया। सही उठाए दे। चला, इतना कुल भरवाए दे है, ना जानू कैसे ढोई ही। तो हो तो मुँह बार है, इतना लेवे बिदा के। हम तो पहले से मना करत रहे हैं। तय करे रे उठाऊ। पकड़ा, पकड़ा, नहीं गिरे। हमार बाबू मजे के देहे बाटन। हाँ, आवा। कुल मीठा पानी बा। अरे, तोहार बाबू बड़ा समझदार हैं इनकी। खाए भी, खाए भी तो ना खाबा, कितना ना खा। क्यों, वो में काम करत है? ललकी बैगिया तो हम लेबे का दुइ ठे। लिया भाई, का हमहू ले चली भाई। अला। अरे मोरे राम हो, अब ससुरारी कबहू आइब न। अरे चला, बिना, चला, चला। साधन के नहीं आइब, पैदल बड़ी सांसत होत है। खाली मुँह बाहर है कि एक तो सरवा रास्ता पैड़ा। आवे पड़ जाता है। बहुत पिरात हाथवा हो। अरे हमरा पिराए लाग, का करी? थकाई मारे चूर होई गए। हाली हाली आवत है डोरी अब। ठीक बात है। तोहरे साधन ना रहा तो बतावे के चाहत रहा ना, थकाई के मारे जैसे गोड़ हाथ एकदम फूटत बाटे, पिरात बाटे। अरे अब का बताई, जनता ही हो परेशानी में रहे है, गाड़ी घोड़ा ना कई पाए भाई, पैसा कौड़ी की दिक्कत रही है। अब एक दाँय कैसे चलावे करे बाद अब ऐसन की बात न होए। चला ठीक हो, लेकिन दोबारा से ना व्यवस्था कई के तब आया आना है हमें, जाने। अब तोहें हम जल्दी जाए न देब, का हुआ नहीं आऊ। ठीक बाटे। दुनिया गाड़ी पे बैठ के आवत है, जात है कहो, आ हम पैदल। बड़ा दूर बा हो, थकाई के मारे जैसे गोड़ पिरात हउवे। पहिले पहिल आवत हउ, तुहें दूर लागत है। एक तो पैदल आऊ है, अब जानत हउ साधन सवारी की दिक्कत आई गई भाई, परेशानी रही, रिजर्व गाड़ी ना आए कई पाए। लेकिन बहुत गोड़ पिराए लागल, बहुत दूर ही हो गए घर तोहार। चला हाउ है बगीचा देखात है, वहीं थोड़का आराम कई जाए एक आध घंटा, तब चला जाए। चला ठीक बाटे। चला, आवा। तोहर तो जना कौनो अखरता ना हो गए, फरारे फरारे शुरुए से चलत बाटे। तो कहाँ तोहर तौलत कमजोर होइ गयो? आवा, आवा, तनी हाली हाली आवा। घाम बड़ा जोर बाटे है। चला, हाउ है बाग दिखात। अच्छा, अच्छा। वहीं आराम कई जाए। चला, ठीक। तब आगे चला। अब तू हाली हाली तनी, तोहके सराता ही नहीं आ गया है। अरे बिलानो, गोड़वा पिरात बा, हो डोलत डोलत। जना शक्तिया कुल ना, का जानी कहाँ चला गा हउवे। चला, शक्तिया हो जाए। खाबू जवन है, नहाबू, एकदम तंदुरुस्त हो जाबू। चला, ठीक बाटे। अरे राम रे, जहाँ लगत है गिर जाबे हो। पकड़ ले क्या? पकड़ लेता। आवा। आवा, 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 बढ़िया आवा, बढ़िया आवा, हाली, हाली। अरे, सही कहो, तोहार माई का खियाइन, तोहार खरा नाई। अरे, तोहार बाबू भैंसी दूध पियावत रहन, हमार माई आपन दूध पियाए बे। ये पप्पा, पप्पा। नदिया में पानी भरल हई है राजा, धीरे से नदिया के पार चली अइहा। तई उतरवावा हो। अरे बाप रे। तोहरे त खलिए गर्मी आई गई। पूछा। तोहार बाप त हमका लाद देहेन। अरे मोरी माई हो। बैगिया ना निकरत है कैसन? अरे खुनवा बंद होई का? अरे मोरे राम। कहत रहे है। हाँ। हमरे बड़ी थकाई लग गई बे। हाँ, तोहरा थकाई लग गई तो सोई ले। अरे दौरी इतनी दूर से ढोवत है, बतावा, तू तो खाली एक बैग ये ले रहू, तब तू थक गया, तोहरे जवन है चक्कर आवे लाग। अरे तो दतिया हमार ना है ने। इतना हम तो लोड लेके आए हैं, ऐसन बा है ने। हाँ। हमार मन कहा तरीके हम आराम कइ लेई। कइ ले आराम। तोहूँ सोहताई ले। अब का सोचताई, हमरे त याद आवत है नैहरे के। भाई नैहरे के याद अब आए दो एक दिन, घर दुआर नैहर छुटा बा तोहार, तनिके हम आराम कइ लेई। ठीक बा, कइ तब ले। जवन आए है। तोहरे त खुशियाली होई। अरे भाई हम देखा खुशियाली त हमार बटवई के ही जनता ही हो, मैं कहा कवन बात बा। तई उहे बैग ये दे, तई के हम मुड़वा के धइ लेई। हाँ, ला पकड़ा। अरे राम हो, बड़ी थकाई लग गई। रख हमार यही मुड़वा दबा दे तू। तोहार मुड़ पिराते? अरे बहुत पिराए लाग सरवा। बप्पा रे बप्पा, थकाई के मारे चूर हम भए, और मुड़ तोहार पिरात बाटे। दौरिया बड़ी ओजन रही हो। ओजन तो है, बैगियो दूनो रहाला, हमहू तो ढोए हैं, कहाँ कहीं छुच्छे आए हैं। इतना कुल बाबू हमार सर सामान देहे हैं, जनते है। बड़कवा घरे के बाटी। अरे भाई, तोहार बाबू नीक मनई बड़कवा हबै किहन, गाँव में उनकर नाव बा। अबे कहाँ बिट्टी, आउ त तोहे गहना वहना दु चार ठे बाटे बनवाई के एडवांस रखे रहेन, कहेन दे देबे, जिनकी कोनो भरोसा ना बाटे, तोहरे लगे रही त अपन यूज करबू, हाँ। पहिनबू ओढ़बू। ऐसन बने? हाँ। अब एक काम करे। हाँ। अब तनिक तोहूँ आराम कइ ले। चला, अच्छा, ठीक बात है। हमरे नींद आवत है। आवे हमरो भैया। अरे बाप रे, बड़ी चढ़ाई सरवा है तो। का बताई हम, सरवा हमरे उमर समय के मनइन के बियाह होइ गे, हमरा बियाह रहि गे सरवा पछरा में। अरे हाउ के है? हाँ, कौन दुलहिन दिखात बा? हमार शादी बियाह ना होल, मन कहत यहीं लेके भाग जाई का? कौन दिमाग लगाई भागे वाली, का मन से दियो का संग? हाँ। रुका, कौनो कौनो दिमाग लगावत है। अरे यार, मनइया सोवत बड़ी यार, दुलहिन तो बड़ी टाप राजा। आप मजा आ जाए। भौजी, पालागी। खुश रह भैया, के है? अरे भौजी, अब घरे के मनई के ना चिन्हत हऊ? नाहीं भैया, हम तो ना चिन्हत हई। हे यार, भैया के बगली के तो है हम। अच्छा, अच्छा। तो कैसे नहीं होता, चला गया होता घरा। बहुत थकाई धले से पैदल आए हैं, वही माते कहन के आराम कर ली हम, तनिक तो सुस्ताई ले, तब चली तब आए। तो चला घरे, तब भैया के ही सोवे दे, उठिए जाई ही। नहीं तो उनहु चले देबे कि हम ही चली जा, सामान नहीं चले खाली। अरे अब तो गाँव में है न भाई, ये पहुँच जाई लप से। चला तब ठीक बा। ठीक बा ना? चला। हाँ, चला। चला, है वाला बेगिया रहा दे भाई, उठी त यहीं लेके। ठीक बा। ठीक बा ना? हाँ। का कुल है? कुल पाव विदाई का? हाँ, कुल बर विदाई बा। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे बर बर्तन धोतिया हाथ से, साड़ी ओड़ी बा। चल अच्छा, चप्पल पहन ले। ठीक। भैया सोवे त अपन भैया यहीं, तब तक हम सब चली। ठीक बाटे, पहुँचाए दे, सब गाँव वाले खुश होई। हाँ, हाँ। कहत नहीं आ गई, आई गई। अब लड़कवा हमार कहाँ रह गए? एकर आँख खुले ही खुदे। उठावा है तनी दौड़िए। बहुत गड़बड़ बा, हमसे ना उठी, बल्कि नहीं से उठवा लेता ना। अरे उठाऊ, तू का जगाबू, कच्ची नींदी उठी ही तो लगे ही परेशान हो गई। अरे भौजी, का भरे हो, ईटा पाथर भरे हो का? पाए है, विदाई मिला हमारे बाप बहुत। आवा। जान ला कि करोड़पति हैं। अरे बाप रे, तब तो आवा, अच्छा ठीक भौजी, आवा। भौजी। हाँ। आवा, अब उहाँ कब तक बैठी रहतू? वहाँ गाँव देश के मनई अउतन जातन, कहतन, "देखा कवन दुलहिन दुल्हा बैठा हैं।" हाँ, अब बैठब ठीक ना है, जानत हो, जुग जमाना बहुत खराब बा। हाँ, हाँ। और वैसे भी उ जौन बगिया में रहू ना, अपना ही सबक बगिया है उ। अच्छा। उ जान लग भैया, अपना ही बागी में है। अच्छा। हाँ, ओकर तनिका टेंशन नहीं करे, भैया कहाँ खुले खुदे आ यही भाई घरे। ठीक बा। हाँ, आवा, आवा, आवा भौजी, आवा। कहाँ गऊ हो? अरे, अरे, दौरिया झपियो कुल का है, मार मेहररुआ। अरे, देखी कतौ हर भर नहीं का, कहाँ गइन भैया? अब पता नाहीं कहाँ चली गई, बड़ा मुश्किल है। कहाँ हेरी हम, सोई गए सरवा, हम का बताई, कहाँ चली गई। It's not a game, it's a rich thing. कौनी ओर जाई भगवान, कहाँ हेरी, कौनी ओर गईन, वो हमरे समझ में नाहीं आवत है। देखातउ नाइन, केहू के पूछी आछी। कहाँ गऊ हो? कौनी ओर पता लगाई भगवान, तनी घरा पता लगाई लेई, देखी घरा कोरी गई हइन का। चली ते। का बताई, कहाँ हेरी, केसे पूछी, कौनी ओर गई? कहो हे मलकिन, एक्कौ दुलहिन देखत गया तुसे? हाँ भैया, एक लवंडा एहरे लिया गए हैं। कितनी देर भे? अरे, होई 10-15 मिनट। बस, बस, उहै रहबै किही। चलत हई, आज बिना हेरे लौटब न, देखी कब तक ना मिलती। भैंसी के बहाने दुआरे दुआरे टहरब, कतौ न कतौ तो मिलबै करिहीं। इहर चली कि इहर चली, पहिले इहर हेर लेई, तब इहर चली। ए भैया, हे, पड़ियवा तोहार बिचाए? नाहीं, नहीं बिचाए, मालिक बाहर ना है भाई। कहाँ गए हैं मालिक? मालिक गए हैं, घास काटे गए हैं। अरे, कुछ तो जनता ही होबा, दाम काम लाग रहा। नाहीं, दाम काम मालिके नाहीं बान के, वो मतलब, और नाहीं बेचे भी तो, बिचाए ले जाए भी तो। चलो ठीक। और हरिया गाँव में भैंस वैंस बाटी? गाँव में बान। अच्छा, अच्छा। बिचाऊ है इनने? हाँ, है, बिचाऊ गाँव में बान। चलो ठीक बा। कितना झंखारी झंखारी टहरत टहरत थकाई लग गई सरवा, पता नाहीं कौनी ओर गई। का भैया? जय जय राम, जय जय राम। और भैया बतावा, और कुल ठीक है बा? भैंसिया वैसिया कौ बिचाऊ है तोहार? भैंसिया काहे बेची? हम कहे जैसे अगर जरूरत होई पैसा कौड़ी। नहीं, पैसा जरूरत ना, जा जब मन नहीं पैसा लाई। अरे राजू, कैसन रोबात है? अरे रोबाई ने, ना बेचे तू का करबे? अरे राजू, पैसा के जरूरत ना रहत। पैसा के जरूरत जब रहे तब तोहरे लगे आई, हमार भैंसी ले ले। ना जरूरत ना आई। अरे कैसन टेर्रात है? कहाँ टेर्रात है? गड़िया गोजिया ना जब ज्यादा टेर्रात है। गड़िया ना निकाल ले भाई। हाँ? तो? इतना बड़ा गवर्नर होइ गए है। गवर्नर ना होइ गए, हम दुआरे बाने है तो बेचे भी दिया तो वहीं। बड़ा रोबाइत आदमी दिखात है। रोबाइत निकाल दिखात है यार। अरे ना बेचबा, ठेवने जिन बेचे। ना बेचब, का करबे तू? जात, अते, अते और केहू के बा बिचाऊ? और हाँ, पौआ के बाटे है। चला ठीक बा, हम जात है, उन्हें देख लिए। कहाँ हेरी भगवान? कहो हे मालकिन। का भैया? ई भैंसिया तोहार बिचाए, तोहरा ही हौ? हाँ, हमारा ही हौ। बिचाए? हाँ, बेचब भैंसिया। दाम काम लाग रहा? नाहीं, दाम काम तो नाहीं लग रहा, सोचा था निकाल देई। कितना लेबू? 60,000। अब भाई, कई महीने के भाई, दमवा माफित महंग बुझात बा। दमवा का महंग बुझात हौ, अगले महीने में बच्चा दे दे। खियाए कम हौ। खिया का करी, 100 रुपया मनई है। एक आध महीना अबर खियावा। अरे, एक आध महीना, अगले महीना में बच्चा दे तो खियाए का करब? नाहीं, तय खियाए जाबू तब सही रहे न, तब पैसवो लेत देत बने। अरे जान तो, अब इतनी बेर जब तू 60,000 मांगत हौ और 40,000 के माल नाहीं बा, त हम कहाँ से देई? अरे, 40,000 कहाँ नाहीं है ना, अभी अगले महीना में बच्चा दे। एक आध बोरा चूनी ले ले। हाँ, उन्हन के खियावा खूब। देखा, तोहार भैंस 40,000 लायक बा। नाहीं तो न परे। न परे? नाहीं। न परे तब भाई कौनो बात ही नाहीं है। चलत है दूसर 40 में देखब। कहाँ मिले भाई? गाभिन भैंस तो 40 में यहाँ खरीदे। चलत है तब दूसर देखब। हमें हेरे के बटबई की है। अच्छा, यहाँ आई हैं, वाह। चला ठीक बा। चला ठीक बा। जैसन तू सोचत है वैसन हम ना है। आखिर तू काहे के हमरे साथे धोखा किहू? हम तोहरे साथे धोखा ना करे है, उ मनइया हमें धोखा कई के लियाइ के आल बाटे, हमहू छपटियात ही कि अपने घरे चली। तनिका समय जगाऊ ना सकू, हम सोई गए। हम ना जान पाएन कि हमरे साथे धोखा करत है। अब ऐसन बातें कह देस, हम के समझ के तोहरे घरे के होइहैं ओन। तोहरे खातिर हम जवन है गाँव गाँव घूमत है, यह भैंस हेरत है, है। चला अच्छा, टेंशन जिन ले, तू एक हफ्ता बाद आया, भाई बन के आया, हमें लिया के चले, हम चलब। ठीक बा, तैयार रहू, तब हम एक हफ्ता में आउब। तैयार रहब, तू आवा, हमें लिया के चला, हम कैसो यहाँ से छुटकारा पाई चली। हमरे नींद ना आवत, जान ले। हमरे खुदा ना रह पाई तोहरे बिना, जाना याद आवत है। का जानी कैसे हमें लिया के चला आल, समझे ना आल हमरे। ठीक बा, तब एक हफ्ता में हम आउब। ठीक बा, एक हफ्ता बाद आया। चला ठीक, और सबेरे के बेला आउब। आया तू, हम तैयार रहबे, चलब। चला ठीक बा। पता ना चिन्ही कि ने चिन्ही, का कही, तो गजब धोखा भई, देखा काम होत है कि नाहीं। चलत है, देखा जाए। हाँ जीजा, पा लागी। खुश रहा, खुश रहा। और भैया? और ठीक बा। और बतावा समाचार? और एकदम समाचार बढ़िया। बैठे, बैठे, बैठे। अरे मेरे राम जी। चली रोइ लेई गोड़ धइ के, नहीं त शंका करिहैं कि एकर भैया रहन त रोएस ना काहे के, तबे जाए के रास्ता खुले, नहीं जाउन पाए। अरे हमरे बिरानी, इतना दिन कहाँ रहा हमके छोड़ी के, अरे हमरे बिरानी, कहाँ तू गवाला हमके यहाँ चली आई के चला। यहाँ तो बहुत ही मारनिया फेरत बैठी। अरे रोवाई छूट गया, चुप रहा। और बतावा भैया। ठीक बा। अब जब हम रोवत रहे, देखेस ना उ मनइया? देखत रहा है। अच्छा, तब ठीक बाटे, तब त हमार सबे काम होई गे, जान ला। चलो, अब ठीक। चल सकित हम सबे। बहुत जल्दी तैयार हम रहू। ठीक, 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 चल, जल्दी तैयार होत है। जाई पानी वानी ले आई। पी ले पनिया भैया। पियत है, ये देखा। हाँ। जल्दी से तैयार होवा। ठीक है, हम तैयार हो जाते हैं। हाँ, और हम चलत हई बहाना मार के विदाई कराऊ। ठीक, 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 हाँ। बहुत बढ़िया, हाँ। कह देबे जवन है। हाँ। तोरे भौजी के लड़किया हुई है। अच्छा। हाँ, विदा कह दे। हाँ, हाँ। ई जवन हो, ई ढंग से काम हो जाए, ना है तो इससे जल्दी विदाई न हो पाई। हाँ, हाँ, दिमाग बढ़िया लगावा, निकल ले हम सब यहाँ से। पानी पी लेता ही हाँ, पी ले। अब तू जा, जल्दी से तैयार हो। ठीक। का भैया, पानी वानी पिए हो? पी ले, पानी वानी पी ले। पानी वानी पी गए भैया। अच्छा। ऐसा बा है। और बतावा, घरे के सुख समाचार का हाल चाल बा? समाचार कुल ठीक ही बा। यही आए रहे, हम कहे बिट्टी के विदाई कह देता कि भौजी के लड़किया हुआ बा। अच्छा। आजे बिहान भाई हैं जवन आए, उनसे काम धंधा होत नाई ने। और कहें कि जाली जाए चला आवा, 10 दिन विदा कह दे, ओकरे बाद हम पहुँचाई देब। अरे बाप रे। जाए देता कहाँ ने? का हो? हाँ, हमें जाए दा है नाने, जनते है भौजी के हमरे डिलीवरी बने के चान बाटे, इमरजेंसी बाटे, जाए दा। 10 एक दिन के तो बात बा, जाए दे। हाँ। अरे राजू, यहाँ के बनवार खिवार ना, इन्ने बतिये ई फंस जात बा। ना तोहार बिट्टी बाटिन ने? हैं? तोहार बिट्टी बाटिन ने? बिट्टी बात अब जानत है, बिट्टी के समय सही ना है, जुग जमाना बहुत खराब बा, बिट्टी के बाहरे ना निकरे दे। ये देखा, कैसो कैसो देख ले, तोहरो कबो दुख दन पड़ी तो कैसे आवे देही, कैसे कौनो आई ही? रिश्तेदारी अब लिया ना आई है ओके जानू। भैया, भाई केहू से देखवाए तकवाए लिहे, अब विदाई अबे होए ना इतनी जल्दी, जान ना। ए, देखा, गाँव देश में जान त पास पड़ोस में केहू केहू सुने वाला बा नाहीं। अब यही के नाते बड़ी मजबूरी रही तब आए हम। जब आपन जवन है ना मौके पे काम में आए, बतावा दूसर केहू आए? उनके नैहरवा से केहू बुलाए ले होते। के बा नैहरवा? ओकर जवन आए भौजाई, उहो के उहई हाल बा। उहो डिलीवरी बे? हाँ। उन्हन संघई डिलीवरी होवावे के रहा तो वही सबे के। अरे तो का है, केहू जानत रहा का? न जाए देबा? नहीं यार, कैसे जाए देबै? तो ठीक बाटे, बिट्टी के कह देली आई जाए। बिट्टी के भेज देई? हाँ, भेज दो, बिट्टी के चली जाए। निभाई लेंगे तब फिर। बात सही है। अच्छा, ऐसन हो। ठीक बाटे, हम जाए देत है बिट्टी के, ठीक बे? ठीक बा। लेकिन भैया, सौर निमहि जाए ने, बस, बस, पहुँचाए दे। जहाँ सौर निमहि, तहाँ पहुँचाए दे। चला, ठीक बाटे। हाँ। हे, जा कह बिट्टी के तैयार हो जाए हो। ठीक बाटे। हाँ, जा। बहुत बढ़िया बा। जा देना विदाई करता है तो कम से कम चला, अपने ठीक। बिट्टी के विदाई कर दे। ठीक। एक काम करा, हला बैगिया में मीठा उठा बाटे है, ले जा और बिट्टी का तैयार हो जाए जल्दी। ठीक बाटे। हाँ। का बिट्टी तैयार भय बाटू? का बिट्टी तैयार भय बाटू ना? हाँ, तैयार है भौजी। ठीक बाटे। हे देखा, ई मीठा उठा बा, बेइज्जती जिन कराऊ जानू, अब जाऊ कायदे से रहू। चला, केहू घरे आऊ जाऊ जिन, अपन लाइन पाइन से करू, खाऊ, अपन रहू। चला, ठीक बा। ठीक बाटे, जा, जा। तैयार होइ गइन भैया, लिया जा, हाँ? चला, ठीक बाटे, हाँ। अब जल्दी जल्दी कराओ जिन जानू, काहे सहूर गुण से, और केहू घरे आओ जाओ जिन। ए, चली त? चला, कोई देखत त ना हवे? जा रास्ता में पढ़ लिहा। चला, ठीक है। हाँ, रास्ता में जा पढ़ लिहा, जा। चला हो। जा। आवा। हाल चाल तो लेते रहबे। हाँ, हाँ। आवा। दुल्हन बढ़िया पाए ही, देखा जाए। का लिखा बा अम्मा? सैया से मोर भैया बनला, भैया से ननदोइया, हमरे बदले ननद के लइजा, पिया के लागे भैया। समझत हऊ हो? नाही, हम तो कुछ पढ़े हऊ? नाही, हम तो नाही बताएन भौजी कुल, हम तो नाही जाने। एमे देखा लिखे हई, मोरे सैया से मोर भैया बनला, भैया से ननदोइया, हमरे बदले ननद के लइया, पिया के लागई भैया। अरे बाप रे। अब चला तू हमरे साथे। अब वो गई ओहर, तू आवा एहर। ए, सुनत हऊ हो? का? अरे, तई यहाँ आवा। का हा? अरे, उ सरवा बिट्टी के ले जाए के कहीं पहुँचाए था। बड़ा छपटिया था बिट्टी बिना के। हाँ? कैसे बड़ा छपटिया इन्हें बिट्टी बिना के? कहा तो एके बुझनी भैया बुझबा? बुझावा। सैया से मोर भैया बनला, भैया से नंदोई, हमरे बदले ननद के ले जा, पिया के बना बहनोई। ए यार, बुझे से कहूँ बुझे, मैं समझ में ना आवा। ना समझ में आत है? नहीं। तोहई भगावा जानत है? तू हमें भगा के लिए आया और तोहर बहन भगाई को लेके गए। बहुत चालाक बनत है तू ना। अच्छा, ओ, तब तो खींचा बना के मैं बुझौते ही है उधर, सरवा कवा, ई तो बड़ा। चला ठीक बाटे, बहुत बढ़िया होई गे। खींचा बना के बताइ दहु ना, वैसे ओकर हम बियाह शादी करी कतऊ। अच्छा। सेट तो होई गे, लेकिन तोहई जौन भगा के लेके बेइज्जती तो ना भई हमार, को सब भगा के लेके आए रहा, बेइज्जती होई गे। अरे बाप रे। बराबर होई गे, जा। चला, ठीक बा? तब तो बड़ा बढ़िया बतावत है तो हम। जा, हाँ, पानी लिया हुआ एक गिलास। Yeah.